अरे यार, बंजरे तो अटे, तोहे बैनामत वा ना। हाँ वकील साहब, बैनामत ना बाटे। हाँ, तो एपा दूनो जने आबाद हा। तबे तो ठीक। हम तो ये कहब, एक गड़ही पूरी बाँट ले और बीचों बीच डोरी लगा के तू सब ले बाँट, दीवाल खड़ी कइ ले। बताओ, वकील साहब, लेकिन आबाद नहीं तो बर्बाद है। बर्बाद। ए, ज्यादा ना बोले, समझे कि ना? करा ज्यादा, यो जान लिया। तोसे ठीक है यही। अच्छा कहो बिरजू। हाँ। हमार तोहार यार इतना दिन से दोस्ती चली आवत है। तो? मान ला का होत है, अगर आपन गर्लफ्रेंड तोका छोड़े के होए, हाँ। या हमका छोड़े के होए, हाँ। तो केका छोड़बे सबसे पहले तू? पागल है का यार, अपन दोस्ती इतना पुरानी है यार, बचपन दोस्ती अटे, हम तोका काहे छोड़ब? अपने गर्लफ्रेंड छोड़ देब हम। बहुत बढ़िया मेरे भाई, बहुत बढ़िया। जान ला, हम हमेशा तोरे साथे रहे चाहित है, और हम चाहित कि आपन तोहार दोस्ती एक यादगार बनी रहे गाँव में। हेलो, हाँ जान, अरे कुछ ना, ऐसे बाहर घूमे आए रहे हैं। देखी, हमार दोस्त है साथे, उ कहत है अपने गर्लफ्रेंड और हमका दोनों जने में तू केका छोड़ सकत है? हाँ, तो हम साफ साफ मना कइ देन, इनका चिटकुट के हम छोड़ देब, इनके साथे थोड़ी घूमब। हमरा खइहैं, बताओ तो, हमरा यहाँ गर्लफ्रेंड छोड़ावे है। चला ठीक है, का लखा था, भाग हियाँ से पहले दाई। अरे यार, ये का कहता है यार तू? का लखा था, पहले भाग। आया गर्लफ्रेंड हमार छोड़ावे है। का हो, मान ले तोरे साथे हमेशा हम रहित है। हाँ। आज मतलब हमें तू भगावत है। अरे यार, अच्छा तू जा, आए हमार गर्लफ्रेंड छोड़ावे हियाँ। का लखा था यार? बहुत पछतावे जान ले दोस्ती तोड़ के तू। का हम कुछ ना पछताब, तू जा पे काम करा। तो कहीं काटिंग मिला है? का भा है, काट लेते हैं। इतना सारा कचरा है, दिखात ना बा? हम कहती ठंडी है, तापे क होइ जे, अब बढ़िया साफ कर देते, का भाट डाउ वैसे, अपन जमीनो कब्जा होइ जे। तू दूसरन के जमीन कब्जा करे, तोका आटत नाई। हम कहती जमीने कब्जा करती, समझू कि एक मेहरारू ना कब्जा करते, एक चर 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 करे आई। खेत में पानी में लगावे के है। तू ना लगा सकतू? हम काहे लगाई? पाइप बिछाए दिन है, इतना ना कह सकतू तू, हैं? ना है। तो का करबू तू? अबे जौन करी थू कम है क्या? खेत में तो ना जा सकती, मैं बता दिया तो घूमे चले गए, तैयार हुई 5 मिनट में। हाँ, तो घूमे में का जाता है, खेत में तो बहुत सारा काम करे के रहा था। काम करे जाऊ तबे शरीर फुर्त रहे, समझू? रहा दे तू, हम जितना करी थी उतना माँ शरीर फुर्त रहा थे। मेकअप करके वह दिखाओ, कह दे चार आदमी के, ये काम करती, कराऊ न दे, यहाँ ऐसे ही कच, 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 कच करे रहे। हाँ, तो करा के रोके है। आ गई बरबरात तो है। और रमेश भैया? ठीक है काका। आए कुछ खाया पिया सब, उ भैंस रहे से जुटा है मातू, अटक के मारता है। ना अबे खाए ना, ना, लेकिन पे यही। अच्छा, मतलब खाए ना है ना? हाँ, मतलब चाय पिए, चाय। आ का करे बियाहो करा करे है जो ननका रखे आई हैं। का भा? अरे तो वो खाना ना खवा सकती यार। अरे तो यार, अब खाना खाबे भाई कुछ देर में। एक हम लोग दोपहरे खाना खवाई है बनाई तो का? काहे तू बताऊ बे? अरे यार, तई कह दे ओकर सहूर ढंग से रहवा करे। काहे का, का भा? अरे यार भैया, धोती सोती पहिरावा करा, इनका पूरे गांव में चर्चा होती है। अरे। जेहन के मुँहे सुना उहे, मतलब उहे के मुँहे निकरत है। हे हो रमेश मेहररुआ सूट सलवार में रहत है। अरे तो नीक इहत का मतलब है? चर्चा होबे करे। नीक बात ना न यार। हैं? धोती फोती पहिरावा करा यार। मतलब हम पहिनाऊ? फिर यार उल्टा समझत है, इनके हाथ गोड़ ना पहिना सकती। हम कहते इस तरह का भाई, आजकल फैशन हो गया है, फैशन करावत है हम। अच्छा, मतलब तोहरे सहूर ना है ना, तो हमरे सहूर है, तोहका बताओ दी खराब लगता है ना? खराब तो लगबे करे, तू हमार जिन देखा, अपने बेटो के देखा, बहुत नीक है का था? ए, हमरे बेटवा के ऊपर जिन जा, बहुत फिट बेटवा बा हमार। बहुत फिटिया हमका जिन बतावा। चला हाँ, बताओ तो हाँ, जितना बड़ सहूर है तो हमहू जानता ही पता है। कैसे सोरहन आवत रहा, हमका ज्यादा जिन ओकरा समझे। आ, यहीं चल रहा था। अच्छा। और का? ठीक है। आराम से। ए, देखा, मेघा ढनंग पड़ता है। अरे, तई कम खावा करा। अरे, एक बात और सुन ले, हाँ। का सुन ले? हमरे बेटवा को उल्टा सीधा आरोप जिन ला दे आज के बाद। बता देते हैं, पियत खात कुछ नहीं। तू हमरे मेहरारू के होते ना बोले वाले, हम बताइ देत ही। अरे, जैसे मन कहा वैसे रखा, सहूर ना देब तोहका। का करे हियाँ आए फिर? का करे आए बाटे हियाँ? अरे, हम का दी, का करे हियाँ काटता, खुद तो हम आए तो। बतावा अब। कहा है ठीक? हाँ। यह बता, बंजर है, फालतू जिन बोले, समझे? अंजर बंजर के बात ना करे, जौन करे हो अपने में करे। अरे चला जाए घरे, झगड़ा ना बस उठाई। ये एका भाट कब्जा कर ले, जौन उखाड़े कोई उखाड़ ले। के? हाँ। 3 मिनट में गायब कर देब तोका हियाँ से, इहो बता देते हैं। तोका 10 मिनट दीन जा। 10 मिनट? और का? फोन करी का भाई हम? फोन कैले बोलाइ ले, जेका बोला तो समझे? जितना कह दी उतना सुना बस। काका है, भाग जब वहीं इज्जत करते हैं, हचक देवी ही रह जाबे। छू के दिखावा। छुए के बात करे? हाँ। 12 बजे 1 घंटा छुए कैसे था हमका? अरे हाथे छुए हो, कैसे छुए? हाँ, तो बस जितना कह दी उतना करे, वो पेड़ को कहती रहा। छुए के तो जिन देवा करे, हमका बता देते हैं। का करबे तू? तू का करबे, हमका बतावा। तू का करबे, हाँ, चटादा, तू का? एक घंटा मारा। एक घंटा मौत दे दे फिर। झगड़ा जिन करे, चला घरे अब। चला, है ना, ले। इनका सुधार ले, ओकरा बताइ देत ही तू। हटा। जा तू ना, वो अपनी कहीं जा। हटा, हटा, जा अपनी कहीं। अब भाई थाप दे, बताइ देत ही। अरे, तो कुल्हरी ली ना वही, बताइ देत ही। अच्छा, कुल्हरी धमकी देता हमका। धमकी ना देते, ओका और काटा, बे बरे गाते। अब हमू देखा जिन पे ना, मरेन डंडक तोका इहो जान ले। सीधे निकल ले अब। हमरी जमीन में धांधली गर्दी फैली है तोरे। आजा तो बताउब अब तोहका हम। हाँ, वकील साहब, देख के बाबू। वकील साहब। हाँ काका। देखा भैया, हमरे जमीन खूद काट ले गए। यह काटेन, देख ले। आ इनका जौन पेड़ को कहती है। अच्छा। हाँ, अभी बतावें। हाँ, बोले। हमार कोठिया, आ बगल में लैट्रिन बाथरूम आ, मान ला आबादी है तो हमारे तो भाई। का बात है, का बात समझावता है? बतला। हम बतला दी का वकील साहब? काहे भाई इनकी जमीन कब्जा कर रहे हो? साहेब, इनका जमीन ना बाटे, ई बंजर आटे, समझे? हाँ, यहाँ जौन इनके बतावत है। अरे तो यार रमेश भाई, कहा तही के का या कोठ वोठ? हमरिन तो बा। कोठ हटे, समझे? हिये के ना बा जमीन। अरे यार, ओकरा सोझवा लीन जाए, ही के नाम से आहे ना ई जमीनिया। तो हम का वकील साहब, जितना ये भांट पावे ले, जितना हम भांट पावे लेते ही। हाँ, ठीक तो है। अरे यार, तू जाए, इनके आधा से ज्यादा भांट ले आ पहिले। हाँ, तो हमरे घरे कबाड़ ज्यादा रहत, हम भांट लेते ही। अरे तो का करबे, हमरो हिस्सा ले लेबे तू? फिर वह बात करे। कौन बात करता ही हम? कहाँ हिस्सा है? अरे हमरे सामने हम कब्जा करब। ए काका, शांत रहा, हमका केथा बिना बोलाए आप फिर? चलो, ठीक है, बताओ वकील साहब। यार, वैसे देखी जाए ना, तो ये आबादी इनकी तरफ आ रही है, ये बंजर मतलब। हमरे तरफ ना साहेब? नहीं, इनकी तरफ यार। तो फिर तो होइ जाए फैसला फिर। कौन फैसला हो? हम तो भांटत रहब, कब्जा करत रहब। हम ये दीवार उठाओ तुरंत। यो जान ले हा। ई न तो आए, न हम आए। अरे का करबे, भांट लेबे तू जबरदस्ती? ए काका, हम तो ये कहब ना, कोर्ट में तू दे दे स्टे। अच्छा। रुक जाए ना, तू ही कब्जा कर पउबे ना, नहीं। नहीं रहा है फिर। स्टे वकील साहब बैठे पूरा रखा है, खोल के रखे, मुला इनका न दे, तोहका दे दे स्टे, चले। का मतलब? स्टवा। स्टे का बात करता है यार ये? अरे खंभा बाबू, ओका स्टे ना कहता हाँ। तो? अरे जमीनिया के स्टे होइए तो केहू कुछ न कह पाए, ना तुहिन ना नहीं। यार, हम तो जानी स्टवा कहा था, पुण्य वाला दे दी तो वकीले साहब, इनका का गए, इनका तो कबो न देब हम। वो कहते काका? हाँ। कि ऐसा करो, दोनों जने मिलके ई गड़ही भांट ले पूरी। पूरी? हाँ। तो का, अरे तो हमरे सामानो भांटिए हैं। अरे यार, बंजरे तो आटे तो है, बैनामत वा ना। हाँ, वकील साहब, बैनामत ना बाटे। हाँ, तो ए पा दोनों जने आबाद हा। हम तो ये कहब, एक गड़ही पूरी भांट ले और बीचों बीच डोरी लगा के तू सब ले बांट, दीवार खड़ी कर ले। वकील साहब, लेकिन आबाद नहीं तो बर्बाद है। बर्बाद। ए, ज्यादा ना बोले, समझे ना? करा ज्यादा, यो जान लिया। तो उसी ठीक है यही। हमका मंजूर है, आधा आधा बांट ले भाई, हम आप जुड़वा लेब देवाल। चला, ठीक है, फिर बात खत्म करा। हाँ, ठीक है, चला। ओ, काका। हाँ। कुछ खर्चा पानी दे दे। खर्चा पानी? हाँ, दोनों जने भाई मिल हाँ भाई, तो आना वकील साहब, थोड़ा थारा है, ले ले, का बताई? ले, 10 हमरे पास है। 110 होगी ना? चला, कम से कम तेल भरे 1 लीटर। भाई, मेरे पास ना है, साहब ले ले। का यार, उहे गुटखा पानी बिना होत हमरे। अरे, तो पाए तो आ सब। ये तो पेट्रोले भरे बा यार। अरे, 10 और तो दे हैं यार। हाँ, तो का अपने तरफ से दे, तोरे तरफ से ना है। एक चीज बता देता ही हम। हाँ काका। हमरे तरफ खर्चा पानी हम दे देन ना। हाँ, ठीक है। आधी जमीन नहीं लेता है, नहीं खर्चा ले आप तू। हम दे देब, समझे? चला, ठीक है भाई, दे देंगे। मेरी बात ना होए। नहीं, नहीं। चला बाबू, अब।